अरे का बताई बहिनी, आज ना कौनो सब्जी नाई है कि वह हम बनाए डारी। अरे हे बहिनी, एक जन हमें टिर्राहू है, मिर्गाहू, झउआ भर लड़का पैदा कर लीन है और खाए का हमरे अटता नाई बाय। हाँ? अरे बहिनी, आज तक अपने जीवन में एक टहल नीक नाई किया है, बस खाली है झउआ भर लड़के पैदा किया है। अरे हे, कहाँ गा हो झिनकू के बप्पा? अरे का हुआ हो मलकिन? तनिका हियाँ आवा। अरे का हुआ रे मोटकी? अरे तनिका मजे में बोला, का चिल्लात है हो? हमरे कनवा पर्दा फाड़ रहे का, इतना जोर जोर चिघरत है हो? तो छिन्नी गाड़ू, तमाम लड़का पैदा कर दिया है और हमरे खायु ना अटत है। कही तो कि चलो हमारा ऑपरेशन करवा दियो, लेकिन हमारा ऑपरेशन ना करवाते हो। आज तक एक ठो हमें धोती तो ना ले पायो है, नैहरे के दिन धोती हम पहिरे के बाटे, हैं? देखा तो यहाँ हमरे नैहरन के हुआ जन पहिरे हैं। अरे हमार लड़के अपने नानी हियाँ रहे तो चिकनान रहे और तोहरे घरे जब से आए तब से जोहराए गए। लाओ दिया पैसा वैसा धरे हुआ, हमें सब्जी लावे के बाय। कहो मोटकनो, जौन कमान रहन तौन कुल तुहे पैसवा दाई नाई दिहन है। अब का छुच्छे जेबिया में हमरे पैसा बाढ़े? हाँ? तना दे दिहा रहो तू, वह 150 रुपया तू हमें दिहा रहा, बस उतने कमान रहा और कतना दिन चले? एक तो तहार कपड़ा साफ करो ना तो तोहरे जेबी में एक नवा पैसा नाई मिलत बाटे। अपने जब हम नैहरे में यहाँ रहन, अपने भैया बप्पा के कपड़ा साफ करत रहन तो मजे के पैसा मिल जात रहा उनके सबके जेबी में यहाँ। अच्छा कुल छोड़ो, हमें पैसा दिया, हमें राशन लावे के बाय। अरे हे मलकिन, तू चिंता ना करो, और अब्बा हम कौनो ना कौनो इंतजाम करित है, कौनो ना कौनो जुगाड़ हम लगाए लेबे मलकिन। ई बताओ, कहाँ से जुगाड़ लगइबो? हैं? कहाँ से व्यवस्था करबो? का कहूँ डाका मारे जाबो कि केहू के गटई वटई कटबो? कर्जा वर्जा तो लाया ना, अबे 50,000 कर्जा लिहा रहा और भर नाई पाए है। उ तो कहाँ हम जोरे बटोरे धरे रहे, तब ओका भर के आए न है। अरे जब तोहरे लगे पैसा रहत है, तब बोतल चढ़इया बोतल, आ ठेका पर जइहैं, हैं? तब नशा में धुत रहत है, तब भुला जाते कि हमरे इतना परिवार है, खेची खेचा। बोतल पर बोतल चढ़ाए लिए थे और परा रहिया यही लंग वही लंग नाली में यहाँ। हाँ? अरे मलकिन, तू टेंशन ना लियो, हैं? ज्यादा दिमाग लगावत बाटियो। हम व्यवस्था कइके लइके आइब, चाहे जहाँ से लइके आइब। कहाँ से व्यवस्था कइके लइके आइबो तू? वह कर्जा लइके आइबो केहू से? हाँ, फिर कर्जा वाले चार दिन बाद हमरे मूड़ा पर यहाँ यहाँ हरहा भूजी हैं। जब से तोहरे साथे हमार बियाह भवा, तब से हमार जिंदगी रेगा होई गई, जिंदगी। अरे हम अपने नैहर में कतना मोट टाट रहन, जयमाल के टाइम पर माला ना हमरे मूड़े में घुसरत रहा, अरझ जात रहा। हाँ? जब से हम तोरे घरे डोला पर से उतरन, तब से हमार दिया आधा होई गवा। हाँ, उ छिन्नी गाड़ू नहीं कहे, तू है चटकावा पकड़ाए। तू दुबराई गयू है मोटका ना, कि हमरा खुना पी के और मोटाई गयू। हे मोटका हे, ढेर उल्टवासी बतवाबो ना, तो अबे तुहे मरबो करब। हाँ? आई रे मोरी मैया रे मैया, हम का मरबो? अच्छा, अच्छा, तो दुआरे खड़ा है, तो तोहरे ज्यादा दादागिरी आवत बाटे। अबहीं कलिया तोह बेलनवा लइके मारे रहन, ओका भुलाई गयो? हाँ? ये मलकिन, तो कलिया जब हमें मारी रहा, तो केउ देखे थोड़ा ना रहा। सही हो झिनकू के बप्पा, अब मजे मजे तहार आदत पड़ गवा है मार सहाय वाला। अच्छा जाओ खेत में से साग खोट लाओ और हम बनाई, लड़किन कहिया देई खाए, सब बहुत जोर भुखान है। अरे हे मलकिनिया, अब हम जाई साग खोटे रे, जाओ तू चली जाओ खेते में से साग खोट लाओ और हम जाई पैसा कहूँ से जुगाड़ उगाड़ करी और राशन पानी ले आई। अरे तू जाबो राशन पानी लावे, हमें तोहरे ऊपर तनिको विश्वास नाई बाटे, तू लइके कुछ ना आइबो। जतना भर कही था मोटकनो ना, उतना भर करो। चल हाली से साग खोट लइके आओ। अरे जाई तो निबहुर काटू नहीं का तू है उछिन्नी पकड़ाए, हैं, का उतना जोर से चिघरत है? अरे भगतई जाई, दौड़तई जाई, हैं, गिर परी धोती ओती बाज के मुंह भर माटी खाई लेई। ए बहिनी, जब हमार बियाहवा नहीं भय रहा, अपने नैहरवा में रहन, हमार बॉयफ्रेंडवा कहत रहा कि तू हमसे बियाह कर लियो, तुम्हें बढ़िया बढ़िया जगह ले जाब घुमावे, हनीमून मनावे। अरे तो जौन हमार माई रहिन बहिनी, वो कहिन इनसे बियाह कर लियो, उछिन्नी गाड़ू से, हैं? बिजनेसमैन है, बिजनेसमैन। ए, का जाने कौन चीज के इनका बिजनेस है? यही गोबर बहावत है, वही बिजनेस है इनका। इनके भगवती के लूटू के साथे हमार बियाह होई गवा, हमार जिंदगी जरी गवा बहिनी, हाँ, रियगा होई गई, रियगा। अरे भैया, का जाने कौने घड़ी पंडित पतरा बिचारे रहे, गन्ना भिड़ाए रहे हमारे दुई जन के, कि जब से ऐसे मोटकी से हमार बियाह भवा है, तब से खाली हमें ई दिन रात ताने सुने के मिलत बाय। तहार जिंदगी का जरि गए मोटकनौ, जरत तो हमार है। अरे भैया, ई मेहरारू कब्बो एक छिन नाई है कि चुपाई मारे रहे, खाली घरे आइ जाओ, बस शुरू होइ जात ही है। अरे भैया, एक चक्कर रेडियो अगर चालू होइ गए ना, तो सबेरे भर चलवे रहे, बंद ना होए। बस खाली यह जाने रहो, स्टेशन बदले, लेकिन रेडियो ना बंद होए। अरे का जनी कतना एके बैटरी चार्ज रहत है कि कबो डिस्चार्ज ना होत बा, हैं, नाही तो। अरे भैया, तोहरे सबके कहे विश्वास ना परे, हम बियाहे से पहिले इतना मोट रहन ना कि यह जाने रहो कि कोठरी के मुहारा के अरझ जात रहन। हमार माई हमार टंगरी पकड़ के खैंचत रही, तब जाए के हम निखरत रहन। हाँ? लेकिन भैया, जब से यही मोटकी से हमार बियाह भवा ना, यह जाने रहो कुल मोटैया यह मोटकी लइ लिहिस हमार। अरे भैया, हम तो गल के यही मेर होई गए जैसे झुरान बांस। अरे भैया, इनसे डुअल जाई ना तो लड़कवे पे कुल पिछुआए लेहैं, भुलुर भुलुर करे लगिहैं, कहाँ गई अम्मा हमार, हैं, नाही तो। अरे मोरी माई हो माई, ए यक्को मिला देखात नाई है, कहाँ गई? अरे हे बहिनी झिनका, कहाँ है हो? अरे बहिनी, इन्हीं के फायदा मारा कहित है, तनिका मिल भेटाए लेहैं तो न मन मनसावन होइ जाए। ए का हुआ हो बड़की जीजी? ए बहिनी, कहाँ भीतर आ गए हो? कब से यहीं खड़ी होके गोहराइत है, तब जाए के अब निखरी हो है। ए कौनो काम रहा बड़की जीजी, का गोहरावत रही हो? अरे बहिनी, चलते तनिका चटकीला के खेतवा में से साग खोट लावा जात। है नाई चटकीला का हो बड़की जीजी? नाई रे बहिनी, नाई है, तब पे तो कहित है। चलो उनके खेतवा में से बेथुआ खोट लेन जाए, ओकरे बाद महिया उनके बहुत बड़ी बड़ी आलू परी है, वो चोभियाए लेन जाए। अरे पहले आलूया खुदियार खुदियार के धइ लीन जाए और फिर ओकरे बाद महिया सगवा खोट के धइ लीन जाए, जाने न पाए केहू। अरे जाओ बड़की जीजी, जौने मनई खेते में के कहत हियो, जे राह चलत मनई गरियावत है और देख लेहे ना तो 72 गारी से कम ना देहे। भगतियो बहिनी झिनका, चटकीला बहिनी कहूँ ठंडी के महीना वैसे परी कहारत होइहैं, कौआ अइहैं खेते झाँके। अरे का भय हो बड़की जीजी, बेटउआ उनका मारे रहा का? बेटउआ नाई बहिनी, पतोहिया मारिस पतोहिया। बेटउआ कुन के कहाँ इतना बड़ी औकात बाय। अरे मोरी माई रे माई, हमें तो लागत है बड़की जीजी कि पतोहिया उनका उन्हें बहुत सही मिली बाय। अरे हाँ बहिनी, नीक का मिलिन गए तब तो संझा सवेरे कूटी जाती अच्छे का। हे झिनकी हे, हम ई कहित रहे कि तू कौने कंपनी के लिपस्टिक लगाए है, बड़ा चटकुअर लागत है रे। हे बड़की जीजी हे, लखमी कंपनी का लिपस्टिक लगाए हन, ई 250 का एक ठो मिलत बाय। हे बहिनी झिनका, हमहू 250 रुपया दे दिया, हमरो ताई मंगवाए दियो लखमी कंपनी का। अरे हाँ, हाँ, बड़की जीजी, मंगवाए काहे ना दिया बाय? ए, मंगवाए देबे, तू आपन चोंच दिन भर लाल किहा रहे हो। हाँ? हे झिनकी हे, इको छोड़ और चल रे चटकीला के खेतवा महिया बहुत गंजी भय है। चलो खोद लावा जाए गंजिया और ऐसा ही तपता बरता बाटे, वही महिया भूज भूज के खूब खावा जाए। अरे बहिनी, गेदहरो खइहैं और अपना सब खावा जाए। सही कहत हो बड़की जीजी। हाँ बहिनी, हाँ, बहुत मोट मोट है। यह जाने रहो कि यही मेर फाट है मोटाई के कि जैसे कांकर। ए बहिनी, एक दिन हम गए रहे आलू खोदे, तो के गंजिया के पतवा देखे तो बल लाओ देखी का हुआ है। कहन बहिनी देखेन तो वो मोट मोट के गंजी परी रही कि काऊ कही हम तुमसे। अरे बहिनी, हमरे रहाई सुनाई भवा, तो दुइ चार ठो हम लइके आए रहन घर अपने। लेकिन भवानी परे जाए बहिनी, जानते ही वो खैया बियर हमें लड़के हैं, तीन चार गंजी लइके आए रहे, लेकिन मुँह पर हमरे जान दो कि आधी नाई परी, कुल मांग मांग खाए लिहिन हमसे। मारा कहित बहिनी, चलो खूब ढेर के खोद लावा जाए, उबाल के, भूज के, खूब मजा महिया खावा जाए। अरे हाँ हो बड़की जीजी, सही कहत हो, चलो फिर चला जाए। अरे हे झिनकी, हम ई कहित है कि आओ चली, चमेलियो कहिया बलाए लीन जाए। हाँ, हाँ, बड़की जीजी बलाए लीन जाए तो नीके रहे, तीन जनी होइ जावा जाए। अरे बड़की जीजी, हम तुसे ई कहित है कि इतना महंगाई है, काहे इतना लड़कन पर लड़का पैदा किहा जात बाटे हो? यहाँ देखो, एक दो ठो रहत है, तवन पढ़ाई लिखाई गुरबा जीत भय रहत है, और तू 16 ठो पैदा कर लेबो तो उनका कहाँ से पढ़ाइबो लिखाइबो, उनका बियाह गौन कहाँ से करबो? अरे भगतिउ रे झिनकी, एकर कवन चिंता बाटे? अरे 2 लाख तुसे उधार ले लेबे, 2 लाख चमेलिया से उधार ले लेबे, हैं? मजे मजे भरब, का करे खाए? अरे बड़की जीजी, हम कहता अब बस करो, अतना पढ़ाई लिखाई महंग होई गवा है, कवन में पढ़ाइबो लिखाइबो? अरे भगतिउ बहिनी झिनका, तू तो हमारे लड़कन बच्चन के पीछे पड़ गई हुआ है, नहीं तो जा तू अब बहने से ऑपरेशन करवाई लो, भतार काटो नहीं काए। अरे नाई बड़की जीजी, वो बात नाई है। चुप, बस एकदम शांत रहे तू, हैं? चला थी कवन काम करे और खोदे हैं कवन काम। अरे जब देखो तब उहाय लड़का लड़का, एकदम से हमरे ये पाछे पड़ गए हैं घूंघट हो भतार काटो। एक बात बताई झिनका, तू आज के बाद हमरे लड़कन के विषय में एको बोलेउ ना, हैं? भगवान दिए थे तो हम लीत बाटे। अरे बहिनी, जहिया ना देहे, तहिया ना लेबै। और उतना हमें जर जमीन बाटे, खेत बारी है, अगर हमें लड़कियां ना रही हैं, तो के लिए? हाँ, हाँ, बड़की जीजी, तो दुइ चार दर्जन तू पैदा कइ लियो, हैं? सबका खेत बारी वही सैंत लिए, हैं? का करे कि दूसर लिए? हाँ? तू चुप्पे रहो, अब हम चमेलिया गोहरावे जाइत है। अरे हे बहिनी चमेली, आवत है हो। अरे हाँ बड़की जीजी, आइ गयन। अरे झिनकिया, दुइ तीन जनी रहा जाए ना तो खूब मजा आए, और हम दोनों जनी सरक लीन जाए और उन्हें खूब कुचवाए दीन जाए वहीं। सही कहन बहिनी ना? ए, का हो बड़की जीजी, दोनों जनी हंस के मजा ले लियो। कहत रहन रे चमेलिया कि चटकीला खेतवा में यहाँ बहुत मोट मोट गंजी भई बाय। अरे का हो बड़की जीजी, फिर खुशखबरी दिए वाली है का? अरे काव बताई बहिनी, उ भतार काटी नर्सिया हमें मिल जात ना तो ओका खूब अच्छे के कूटित, हैं? नहीं तो बहिनी हम ऑपरेशन करवाए रहन, लेकिन उ का जनी कवन ऑपरेशन कइ दिहिस। अरे बहिनी, का जनी को इलेक्ट्रॉनिक वाला, दूरबीन सुरबीन का जनी काव कहा जाता है, वही बहिनी कइ दिहिस। और उ हमार पता नहीं कैसे फेल होइ गवा बहिनी, ऑपरेशन के बादो हमरे छह ठो होइ गए। हाँ? अरे हाँ बहिनी, फिर खुशखबरी है 4-5 महीना का है। अरे कौनो बात नहीं बड़की जीजी, भगवान दिए थे तो तू लिहे रहा, हाँ नहीं तो। अरे हाँ बहिनी, भगवान दिए थे तो हमहू प्रसाद से ले लीत बाय। अरे बहिनी, का तू सब नहीं जनती है, यही एक ठो आध औलाद के ताईं मनई कतना मंदिर जात है, मस्जिद जात है, कतना वही अपन कपार फोड़ डारत है बहिनी, केउ नरियल चढ़ावत है, केउ चुनरी चढ़ावत है, केउ प्रसाद चढ़ावत है। अरे बहिनी, तब्बो नाई होत है लड़के। अरे अउ नहीं तो का बड़की जीजी, हियाँ ईटा पत्थर पे लात धरत धरत लात खियाए जात है, तब्बो नाई भगवान देते हैं बाल बच्चा। चाहे जवन हुए बड़की जीजी, जैसे गौने दोंगे उतरी रही हूँ, वैसे के वैसे वही बनी है। ई नाई लागत है कि यही उम्र के होई गयू। अरे बहिनी, तो राशन पानी ली था तब यही मेर बनी है। हाँ सही कहते बड़की जीजी, हमें तो कहूँ कहूँ लागत है कि बड़कनुओं का हिस्सा खाए लेत बाटियो। अरे हाँ बहिनी, दो रोटी उन्हों संती मार ली था। अरे बहिनी, ई कुल छोड़ो, चलो जौने ताई आए न है, चलो ओका कह आवा जाए। चटकीलिया के खेतवा में बहुत मोट मोटे गंजी है बहिनी, जो दुई तीन गंजी खा लियो ना, तो यह जाने लो पूरा दिन तू खाना ना खाबो। हाँ, अतना मोटवार है। नहीं हो बड़की जीजी। अरे बहिनी, बजरिया में बहुत गंजी गिरी है, लेकिन इतना महंग बताइस, इतना महंग बताइस कि हम लेबे नहीं कि हम चली आए पूछ के वैसे। भगती बहिनी, जब अपने गाँव में फ्री मिल जात बा, तो कौन जरूरी है पैसा फूके ताई? बात तो तू एकदम सही कही बड़की जिज्जी। ला हमहू जाई टोकरिया ले आई, तो वही लागे चला जाए। हाँ, हाँ बहिनी, चलो ले लियो। अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, कितना मोट मोट गंजी। ओए देखो लाइनिये से, अरे बड़की जिज्जी, हम तो ये देख के एकदम से चकाचौंध होई गए। अरे बहिनी, देखत हो, देखत हो, केस मोटाई मोटाई के फाट गई बाटे। देखो, और केस बहिनी लाइनिये से वो गंजी फरी है बहिनी, कि काऊ कही अबकी चटकीला माला माल हुई जाई है। ये बड़की जिज्जी, एक्के सेल्ही खोदा जाए तो अपन सबके कठरा उठरा भर जाए, और यह जान जाओ फजलायु जाए, हम सब लयू ना जाए पावा जाए इतना। अरे तो सब खड़ी होकर लखत काव है, चलो प्रोग्राम सब चालू करा जाए। बहिनी खोद के गंजिया वही पहिया बेथुआ खोट के धइ लीन जाए, यानी केहू जानियो ना पावे। बड़की जिज्जी, बेथुआ का करे खोटबो, यही गंजिया के पतवा धइ लीन जाए ऊपरा से। तो जाओ झिनका भतार काटो, ये शकील के कुंती है तू। अरे बहिनी, गंजिया के बौका जो कहूँ देखे चटकिलिया ना, तो जूते पकड़ ले हमें सबका कि हमें में गंजी खोद लेके आई है ये सब है। अरे हाँ हो बड़की जिज्जी, एकदम सही कहू, लेकिन जवन बतिया तू कहते हो ना, एकदम सही कहते हो। चलो पहले गंजिया खोद के धइ लीन जाए, ओकरे बाद में बेथुआ खोद के एकर ऊपर धइ लीन जाए। जब तक ये दू जनी बतुआत ही, तब तक ला हम खोद खोद धरी। हो देख रे चमेलिया, हो देख, हमसे बतुआते है का ना, झिनकी भतार काटी खोद के धरे लाग। हाँ हो बड़की जिज्जी, ई बहुत चतुर बाय झिनकी। अब हनी हमो खोद खोद हाली से धरी। चोराई लिया जाए, हाँ चोराई लिया जाए, चलो चटकीला के गंजी चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, हाँ चोराई लिया जाए, चलो चटकीला के गंजी चोराई लिया जाए। अरे आगी मा भूज भूज खाई लिया जाए, चलो चटकीला के गंजी चोराई लिया जाए। हाँ भूज भूज तपता मा खाई लिया जाए, चलो चटकीला के गंजी चोराई लिया जाए। हो देखो बहिनी, झिनकी भतार काटी का, कैसे हबर हबर हमरे आगे खोदत बाय। अरे का भा बड़की जी, काहे मारे हो हमें इतना जोर से? अरे घुंघटैया भतार काटी, हमरे आगे आगे काहे खोदत बाटियो? हो देखो दसा, हमें बला लेके न सबका आइबो के हमें, और हमरे ना आगे के खोदे जात बाटिन। अरे बड़की जिज्जी, पहले एहलंगिया हमें तो बैठे ना, तो तू का करे बैठे लागियो? अरे बड़की जिज्जी, देखा तू पलटना में खियत है, और कतना गंजी परी है, और तुहे सबका ई यही तनी भर गंजी ताई ई मार कटन जुझन मचाए है। ई नाई कि लाओ हाली हाल कौनी दूसरी अलग बैठ के खोद ले आई, ना तो बस चटकीलो आ जाइए, तब बताइए तुहे सबका, हाँ, नहीं तो। अरे हाँ रे चमेलिया, ई तो सही कहू तू। ला बहिनी हाली से खोद ले आई, हाँ, नहीं तो चटकीलो आ जाइए तो फिर नहीं छोड़िए हमें सबका। अरे मोरे माई रे माई, अरे बप्पा हो, एन्हन भतार काटे तो हमरे गंजिया खेतवा में यहाँ मार लूट मचाए हईन। रुकी रहा मोटकाव हथियाओ, खोदाए थे तुहे गंजी हम खूब नीक के। अरे मोटकाव हथियाओ, ई का करत है वाय? हाँ? अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जीजी तो चटकीला के बूढ़ा हुए। अरे बहिनी, ये तो सामनवा आइके पकड़ लिहिन, पुरहरे गंजियो खोद लिहन बहिनी, अब तो लइके भागियो ना पइबे। अरे बड़की जीजी, अब का है? अब तो पूरा गौवा में यहाँ अपन सबके नकुना कट जाए। जो गौवा मनइवा जान जइहैं कि ये तीनों जनी गंजी खेत में जुटी रही चोरावे ताई गंजी, तो बहुत बदनामी हुए बड़की जीजी। हमार बहिनी गौवा मनइवा जनिहैं, जौन कहिहैं तौन कहबे करिहैं। जो कहूँ हमार मर्द जान पाए कि हम गंजी चोरावे गए रहे, तो वही घर ही मैया हम्मा धई के खुमुच दे। ए बहिनी, जो कहूँ हमार बुढ़िया जान जाए कि हम गंजी चोरावे गए रहन, तो वही अपने छड़ियों से हम्मा खूब कूटे। ये हमार हमार बहिनी, जो कहूँ चटकीला बूढ़ा गउँवा भरे में जाए कहि देहैं कि ये सब गंजी चोरावत रही, तो हमार सबके बहुत बदनामी होए। अरे बहिनी, हमें डराए के नाई है, तनका हिम्मत दिखाई तब कुछ जाए के काम बने। कहो मोटका, तू सब जनी हमार गंजी चोरावत हयो, तोहे सबका काहे बोए बैठाए हैं? अरे नाई काकी, तू हम सबका गलत समझ लियो, हम सब आए रहन बेथुआ खोटे, तो देखेन तोरे खेतवा में है ऊ बड़इल गांजा रहे कि काव कही। हाँ काकी, सही कहत ही बड़की जिज्जी। हाँ काकी, मुंगरा ले ले हम सब खरीदेन है तो जाए के भागे है। ये जान जा हमें सबके जाती तहार गंजी बच गया आज। अच्छा, मने बड़इल खोदे रहा हमार गंजिया? हाँ हो काकी, बड़इले खोद खोद तो कुल गंजिया गवा है अब्बई है। तो मने तू सब का करे भरत है? अरे मोरी मैया रे मैया, खैंची खैंचा अतना बड़ा बड़ा लइके आए हैं इन। ई कुल लइके भरत ही है, ओकरे बाद में कहत है कि बड़इल खोदिस है। ए काकी, हम सब सोचेन कि बड़इल तहार अतना नुकसान कर दीस है, और तुहे सबका पता ही ना है, तो ला भर भर के तोहरे घर हम सब पहुँचाए देई। अरे बहिनी रे बहिनी, अतना तो तू सब नाई शरीफ होइ गई है कि गंजी भर भर हमरे घरे पहुँचाए जाबो। अरे हे काकी, हे नाई शरीफ है तो रहाई दियो, हैं, हमें सबका जाए दियो, हैं, नहीं तो। ए झिनकी चमलिया, चल अपन अपन गंजी उठा और लेके चल दिन जाए घरे। जब इन्हें हम सब बेईमाने नजर आई थे तो बेईमानी करा जाए। अरे चल रे झिनकी चमेला चल, बहुत बढ़िया चांस निखारे हैं, अब ढेर लालच ना करो, जौन पाए हो ना वका लेके निखर लियो। मोरी मैया रे मैया, ये सब तो पूरा हमार गंजिया उठाए लिहिन। अरे हे झिनका चमेली, हे मोटका, कही तक कि लौटी ना चुपाई मार के हमार गंजिया लइके आए। अरे मोरी मैया रे मैया, रंगे हाथ पकड़ा कीन, कुल लइके गंजिया हमार भाग गईन। अरे भवानी परे जाए बहिनी, अपने आँखी के सामने देखेन, अपने हाथे से पकड़न, तब वो ये भतार काटिन कुल हमें चूना लगाए भाग गईन। ए बहिनी, हमरे अखिया के सामने कुल डाका डाक चली गईन। अरे गजब बहिनी, दिन दहाड़न कुल हमें लूट लइ गईन, हम कुछ कहीं नहीं पायन।